भैया, गाँव के आपन अलगे मजा है। बैठ जा पेड़ के नीचे, आ ऊ मस्त उहाई लागत ही। अरे भैया, मोबाइल सोई जाओ तो कौनो चिंता फिकिर नहीं। आज से अपना वादा रहा, हम मिलेंगे हर एक मोड़ पे। आज से अपना वादा रहा, हम मिलेंगे हर एक मोड़ पे। का रे सारे, मोड़े पे काहे मिलबे? रोडे कहूँ नहीं मिल सकते, आमने सामने नहीं मिल सकते, मोड़ पर मिलब जरूरी है? अरे बनवारी भैया, तू यहाँ पेड़वा के नीचे बैठ के का करत हो? का करी रे सुखवा, आजकल सुकून पेड़वे के नीचे है। बैठ जाओ पेड़े के नीचे, मजा आ जात है। हाँ भैया, सुकून तो आवत है, लेकिन ई जे पेड़वा काटत है, इनहू के समझाई दियो, पेड़वा ना काटे, नहीं कुल सुकून चला जाई। बात तो तै बिल्कुल पते के कहे सुखवा, ये सही बात है। पेड़ धीरे धीरे काटत जात है और खतम होन जा रहा। का कहा जाए, इतना कुछ फायदा है नाई, केहू समझत है। थोड़े फायदा खातिर काट गिराई देत हैं, लेकिन छोड़ो, नासमझ लोग पड़ा है, का करे है। आओ बैठ भाई, और बताओ, खैनी वैनी मल साई रहता है। अरे हो लियो बनवारी भैया, चिनौटिये हम घर ही भुलाए आयन। ये कौन हो सार मरत है, खांसत है बीच में? अरे भैया रुको, छेदी काका आवत है ना, अब ये नहीं से सुरती उरती मांगित है। तै सारे पक्का कंजूस है, सब कंजूस मरा हुए तो तै सारे पैदा भए होबे। सारे एक बीड़ी लेके चली, वो दाग का मुंह में लगा के लेके चलत है, और चिनौटी तो तै कब्बो लेके चलबे नहीं करते। हाँ, हाँ, बनवारी भैया, हाँ, तू तो झोरा बांधे घूमत हौ, हम हई कंजूस। देख, ज्यादा बात ना कर, ठीक है? हम बैठा है ये आराम से, तो झोरा लेके बैठी हम, गांव भर के लोग ऐसे आवत जात हैं पेड़े कहीं, तो सबका कितना हम खियाई? अरे बनवारी भैया, का करत हौ मर्दवा सामी? ये बैठा मछरी पकड़ी थी, जाल लगाए। काका, अगर खाए क होई मछरी तो बतायो। हम मना पेड़वा पर लेटा हूँ, तो का मछरी पकड़त हो, हमें बेवकूफ बनावत हो। सारा, मने बेवकूफ ना हो, का हो? लेटा है, आराम करित है। का करत है बनवारी भैया, का करित बाटी है? बड़के बप्पा, 10 ठो रुपया धरे हो। सर, 10 रुपया हो तो दूसर बियाह कर लीत। ओहे बड़की अम्मा आवत ही। अरे, कहाँ रे, कहाँ, कहाँ? का भय रे सारे, का भय? बस बड़के बप्पा, बस, तार से टिप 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 गुम होई गए। इतना ही बड़े तू खाली रहो। जाओ बड़के बप्पा, का बताई तू है? नहीं रे कलुआ। नहीं रे कलुआ, वो भौजी आवत है। देख सुखवा, मजाक वहीं तक अच्छा लगे जहाँ तक चले, और तो बहुत ज्यादा बोल देती। बनवारी भैया, तू भौजी केतना डेरात हो, लेकिन ई बताओ तो अपने मन के काहे कमवा करा करत हो? जौन कहे तौने करो ना। भौजी कहत रही, "चलो हमें खातिर हरियर हरियर साड़ी खरीद दियो, हरियर हरियर चूड़िया खरीद दो।" भाई ना आए ना तो कहत रही कि तोहार भैया कहाँ है, तो हम केन जाई थे, भौजी कहूँ वहीं है तो हेर वेर के पठाई तो है। नहीं, नहीं, हम आइ गएन, आइ गएन हम। ये यहाँ पौधा है, कब से हम पूरा गाँव भर हेर आएन, ये कहाँ रहे, कहाँ रहे हो? बताई दो नहीं, आज तो हमार राम दे बताई, आज खैर नहीं है तोहार। आज खाना पानी तोहार हम कुल बंद कर देब, झुरवाई ढारब जैसे बियाहे चैला झुरवाई ढारे मनई। पहले बताओ तू कहाँ रहे हो? तू यह पेड़ के नीचे रहे हो नहीं, तू चाहे जहाँ रहे हो लेकिन पेड़ के नीचे नहीं रहे हो। ये बताओ तू कहाँ रहे हो? झिनकू बप्पा आज हमें बताई दियो, बस इतने में खैर है। दादा रे दादा, मारे है एक्के लागे, एक कच्चा कई के धरे है, भूजे है, हमें ततए बाटे। इनके तनिको बुद्धि विचार है नहीं, काव करे के चाही, काव नहीं करे के चाही। कहेन इनसे होई जो कटऊ से कि हमें खातिर चलो साड़ी लाई दियो, हरियर हरियर चूड़िया लाई दियो, तब से इनके घरे नहीं दर्शन भए। देखत ही सुखवा, देखत ही, ये हमें झुरवाई दे के धमकी देती। अब बताओ हड्डियों में और का झुरवाई दे हैं भाई। लेकिन बनवारी भैया, तोहार गलती है, सरासर तोहार गलती है। ई बताओ, जौन भौजी कहा थी, तौन तुम्हें करे के चाही कि नाहीं करे के चाही? तू सरऊ आए का और ही मुंगड़े खासा था, थुका के परत है इतना, और लंबे हो। बूढ़ पुरानी है, मन्ने कुछ बोलो भर ना, नहीं तो हमसे खराब के होई ना। एक बात तो का नोट कर लियो, जानो कि नहीं, जितना हम कुछ नहीं बोली थे, जितना कुछ नहीं बोली थे, वतना तू अपने मन के होई गयो है। बुढ़ऊ कुछ बोलो भर ना, नहीं जाओ, अगर बुढ़ऊ ना हमरे लगे शिकायत लेके आए कहियो, तो तार हम करनी बनाई देबे, एक बात तू नोट कर लियो। का हो छेदी काका, तुहू का मर्दवा यही टाइम आवे के रहा? आए के बैठ के आओ गए, थोड़े सुस्ता आए ली, सब है ही गाँव भर इकट्ठा होई गयो और चार बात पाई थे हम। अरे बच्चा, हम का करी, हमार कौन गलती है? अरे यहाँ देखन पेड़वा तरा चार मनई तो हमहूँ चला आयन कि चली देखी कौन बात बतकही होत है। हम तो जानी आल्हा वाल्हा होत है। झूठा सरे तोरे बूढ़े के जय करो, जब तू आयो है तो हम, कलुआ, सुखवा तीने मनई रहन, तुहैं लइके चार भएन है और तू चार मनई देख के चला आयो है। अरे बनवारी भैया, ऐसे कही जात है कि चार मनई काव कहिहैं, चार मनई काव कहिहैं। और चारे मनई थोड़ी ना रहत है, दुइयो रहत है, यक्कौ रहत है, 10, 20, 50 रहत है। तोका सरे पहले नहीं बतावे के रहा, आय? हमरे दादा कहे, पढ़ लिख लियो नहीं, चार मनई काव कहिहैं, मेहरारू ताना दिए, तू यस करत हो, चार मनई काव कहिहैं। हम ससुरा उहे चार मनई हेरत रही, चार मनई होई के जे हमरे मेहरुआ चढ़ावत है। जाने बड़के पप्पा, ये चार मनई हमरही सब होई। हम होई, तू हो, सुखे काका हो, बड़की अम्मा होई। कहिया से ना इनसे कही तो धोती खरीद दो, धोती खरीद दो, ये नहीं खरीदिन। ठीक है, बगलिया वाले गुप्ता जी गुप्ताइन खरती लइके आइन है, इन्हों कहियो लइके आइन? अरे भौजी, लइके आइन है, जौन पिछली सड़िया पहिरा थी गुप्ताइन, इनहीं लइके आइन है। तोरे नानी क पूँछ उखाड़ी, तो झगड़ा लगावे चला आए। नहीं, नहीं, अब हम्मा कौनो मतलब तू से ना है। तू जाओ दुनिया में, जाओ दुनिया के साथे रहो, हम्मा कौनो मतलब ना है। वो ललका का आदमी ललका करती साड़ी दीन बाटे, चुड़िया दीन है, चप्पल जूता कुल दीन बाटे। और दखिनहा का आदमी भेजिन है, लेकिन तू हम्मे करती कुछ नहीं लेके आवत हो। अरे मोरी मैया, हम कहाँ मरी जाई रे दादा। अरे तो तुहैं खातिर कुछ ले आओ तो बावन नखड़ा करत हो। ई छोट होइ गई, बड़ा होइ गई, सस्ता होइ गई, महंगा होइ गई। एक तो तोरे साइज के साला बाजारी में कपड़ा नहीं मिलत है। साया खरीदो तो कहत भैया साया ले जात हो, तंबू ले जात हो। हमार खून तो खौलाए ना, एक बात तू जान लियो। हाँ नहीं कर।